बूढ़ा तनवा मारे नाय, बूढ़ा तनवा मारे नाय, जब से अइली हम गवनवा, बूढ़ा तनवा मारे नाय। बूढ़ा तनवा मारे नाय, बूढ़ा तनवा मारे नाय, जब से अइली हम गवनवा, बूढ़ा तनवा मारे नाय। बुढ़िया नाय बा, लावा दुइ चार रील बनाइ ली फटाफट। आंगना में कुइयां राजा डूब के मरूंगी, आंगना में कुइयां राजा, आंगना में कुइयां राजा डूब के मरूंगी, आंगना में कुइयां राजा। ससुर बोली बोलेंगे तो कुछ ना कहूंगी, ससुर बोली बोलेंगे कुछ ना कहूंगी, ससुइया बोली बोले झोंटा खोल के लड़ूंगी, आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी। ससुइया बोली बोले झोंटा खोल के लड़ूंगी, आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी। यही बढ़िया मस्त बैकग्राउंड आवत बा, यही झकझकाए के बनाए ली चार छा रील। अब धकधकाए के छोड़ी चैनलवा पर, जौने जल्दी हमार चैनलवा ग्रो कइ लिए। बुढ़िया के चक्कर में नीक के हम रील ही नाय बनाए पाइत। आज बूढ़ा से होई गई लड़ाई, हो आज बूढ़ा से होई गई लड़ाई, ससुर जी वराहन लइके आवई। हो आज सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी वराहन लइके आवई। देउरनिया हमारी बहुत चुगलखोटी, देउरनिया हमारी बहुत चुगलखोटी, रोजई बूढ़ा से झगड़ा लगावई, बूढ़ा वराहन लइके आवई। हो रोजई बूढ़ा से झगड़ा लगावई, बूढ़ा वराहन लइके आवई। अरे मोरी माई हो, बुढ़िया आइ गई। रील वील बंद करा, चली पहले देखी हमार देवरानिया काव करती बा। हाँ? बतावा ले, आज हमरे दुआरे मोहारे झड़ुइये नाय लागी बा। हम तो कही जिज्जी बहारे होइहैं। सब कामे से फुर्सत कइ लिहे है, लावा झड़ुइयो लगाइ ली, तब जल्दी छुट्टी पाइ जाई। का रे छोटकी, एतना देर से तै झाड़ू लगावत है, भाई तोर झड़ुइये नाय लागी भाई। ए लावा हमें दिया झड़ुइया। लागत बा नैहरे में झाड़ू साड़ू लगाए ना है, घरे घरे खाली घूमत ही रही हूँ। हे लावा हमें दिया हम बहारी। वह देखतिया, वह अम्मा आवती हैं। अबे 10 बात तुहुक सुनइहैं, हमहुक सुनइहैं। हटा भागा लावा हम बहारी हाली हाली। का जानी कैसे बहारत यहाँ सरियाते नाई ना। हे लावा हमें दिया हम बहार ली। अबे हम हाली हाली बहार के बहारी करब की हियाँ। अरे जीजी बहारी होई गई, नहीं इतना थोड़ी बचा बा, अब तो बहारी लिहन। अरे यह इतना बहारन तुहे भिनसार होई जाए। हे लावा हमें दिया हम बहारी, जा तू। जा देखा बूढ़ा आवत यहाँ, उनका पानी वानी दे दिया जा। जब देखी तब यह बड़किन हमका टहल करत मिलत है। हमरे ई नाय समझ में आवत, ई हमार छोटकी काव करत है। जब देखा तब यह हमार बड़की पतोह टहली में भिरानी रहत है। छोटकी त काहे लायक नाय रहा, हमें लागत कौनो ढंगे सहूर नाय सिखाए हैं ओकर माई दादा। हना लिया अम्मा, पनिया पी लिया। लिया, बड़ा भल भवा तू पानी लेके चली आए, कम से कम भगवान इतनी तय अकिल देहे हैं। इतना हम काम करी थी दिन भर, तबो हमार बूढ़ा हमका उल्टे बोलती रहा थी। पता नाय काहे ऐसे करा थी, हम तो कुछ समझी नाय पाइत। का रे हे बड़की, ई बताओ हमका, दिना भर हम देखी थी तही कुल टहलिया करती रहा थी, छोटकियों से कह दिया कर कुछ काम कर लिया करे। अरे मोरी माई हो, बहारत बहारत करिहाँ बैठ गए। अरे अम्मा, का हम कही, जानती है आजकल के जुग जमाना में आगी लागी बा। आजकल के समय में बड़किन छोट भय हैं, छोटकिन बड़ी भय हैं। का हम उनका बतावे जाई? मारा हम ना जानत रहन इतनी नालायक पतोह हमका मिल जाए। तू ही तो गए रहू देखे बूढ़ा, बढ़िया देख के स्टैंडर्ड पतोह लेके आए है। अबहीं तो अलर के सोवत ही रही नहीं, अबहीं जब तू आई तो उठ के लाके वह पानी वानी दे के गई। अच्छा, मने खाना पीना बनाई के फिर से सोवता परि गा रहा। और का अम्मा, सोवत तो रही, अबहीं तू आई तो उठ के आई रही पानी वानी दिए। ये जानी लिया अम्मा, अब्बे हम ना टहल करी ना, तो घर का एक्को काम होई ना, सब ऐसे परा रहा है। वह खाना चाहे जवन बनाई लिए, ओकरे बाद दिन भर ये खाली वाला दिन बैठी रहा थी अम्मा। अब पूरा काम करत करत हमरे थका लागी जात है, का हम बतौबे करी। अच्छा। का रे माई, का हुअत बा यही घरा में? कहाँ का हुअत बा रे भैया, हमहू त वही खेतवा से आवत हई। कोहो मोटका, सबेरे गवा होई खेते, तू एक लोटा पनिया नाय लाइ के दे पायू हमका? हे लखा, ज्यादा हमका ऐंठा ना, एका बताइ दियत हई, का हम सोवत ही नाय रहन है? जवनन के सोवत होए वही के जाए के नर्राया, बताइ दियत हई। सबेरे से एको मिनट के छुट्टी नाय पाए है कि बैठी जाई, और तू आए के हमहिन का चिल्लात है। अरे त कुल टहल छोड़ के गए होतू, एक लोटा पानी, एक आध भेली गुड़ दे आए होतू। खेते में जे मेहनत करत ओकरे भूख पियासी लागत है कि नाय? तोहरे सब जनी कुछ जनाबे नाय करत जैसे। अरे अम्मा, जब घर टहलिया से फुर्सत पाउब तब त दिमागवा काम करे कि केकरी ताई पानी लइ जाए के बा, केकरी ताई गुड़ लइ जाए के बा। अच्छा भैया, रहे दे, छोड़ हटाओ, जा हाथ गोड़ धोए के आओ, खाना वाना खा, पानी पी पी है। हाथ गोड़ हम धोए के आवत हई माई, हाथ गोड़ ना धोए के बा। जा मोटकऊ, लाइ दिया खाना जल्दी से खाई, जाए के बा वही खेते फिर से। हमरे इहे नाय समझे में आवत कि घरा भरन हमहिन तुहका देखाई थी। एक जनी घरहिन में घुसरी यहाँ, उनसे ना कहबा कि खाना वाना परस के दे दिए। तोहार कहे के मतलब मोटकऊ चली अब हम छोटका से खाना मांगी कि लावा हमें खाना दिया? तू ना लाए के दे सकती हो? झाड़ू लगावत है भाई, झाड़ू लगाए नाय भयल, एक टहल पूर नाय भय, चली अब दूसर की करे लागी। झाड़ू लगाओ छोड़ के चली इनका खाना परस के दी। अरे मोटकऊ, इतनी देर से खड़ी होई के चिल्लाती है, अब तक तो हाथ गोड़ धोए के लायक दे दे होती। माई, तब हाथ गोड़वा धोया, अभी लागे चल खाई लिया जाए दोनों जने। जाई देखी काव करत बा छोटकी, हमका तो बुढ़िया के देखावा इनका बाटे, जाई जल्दी। एक जनी रहत रही तब उहे दशा बा, अब दुई जनी होइ गई तब उहे हाल बा। बड़काऊ हमार खेते से आए गवा है, बेचारू दिन भर मेहनत करत रहत है खेते में, भूखान होइहैं, ले चली खाना दे दी परस के। हे लावा हमें दिया, कहाँ लेके जात बाटी? कुछ खबर ही नाय रहत तोहका। खाना पीने के टाइम हुआ था कि 1 घंटा से तोहार खाना लखे बैठ के मनई। बतावा कब से आए के बैठा यहाँ खेते से, अबहीं के इनके खाना दिए टाइम होत बा। अरे रहा दिया जीजी, लेके तो जात है। छोड़ा हटा, हम ले जात है, दिया है। लिया खा। 5 घंटा से तोहार खाना आवत बा, अबहीं के निकाल परसी भई हो। कब से हम हियाँ बैठ के अगोरत हई। हे लखा, ज्यादा हमका गुर्रा ना करा, एका बता दिया थई। लाए तो है छोटका का, काहे ना सबेरे सबेरे तड़का मरवाए खाते? का भरे मोटकी, काहे गुस्सानी है? दिन भर घर का सारा कमाओ हमही करे, और उल्टे हमहिन का चिल्लाबो करे। कहा तो है अबहीं खाना लेके आवती है। तो का भा, छोटकी नाई दिहिस खानवा? अरे बुढ़वनी, छोटका कासम तो हम रहेन है कि अब्बे खानवा परस के देबे करिहैं। हम ना जानत रहनी जब से आए हैं वैसे बैठाया है। हाँ तो का करती बे छोटकी, काहे ना दिहिस खानवा? हमरे इहे ना समझ में आवत है कि जब देखी तब तुही सब कमवा करत ही रहत हू। आखिर छोटकी काव करत है? वो कुछ करबे ना करत। अरे माई, तै ना देखी पौती के काव करत बा के ना, जाए के तीन चीज समझाए दे। किसाने घरे आए हैं, किसाने घरे बियाह भवा, बैठे छुट्टी ना आए ना, टहल करे के परे। ना ज्यादा मगर मस्ती होए ना तो दोनों जनी खदेर के भगाइन देबे। हे लखा, जेठ हुआ तो जेठे खान रहा, ऐसा ना कहा जात भाई का। अकिल बा एक्को पैसा का? आन घर का लड़की उहउ आए बाटे। चल थाई देखी थी काव करती है छोटकऊ। बैठे बैठे घुइरा ना हमका, खाई लिया आराम से। हमहिन का आँखी तरियर तरियर लखी हैं। काव करी रे माई, अब घरहू तो देखे के बाय। हाँ, हाँ, खाना पीना होइगा सबके, बड़का वो नहीं आए हैं, खात हैं। और अबहीं हम, और बड़की जीजी, और अम्मा हई खाए का। अबहीं बड़कऊ खात हैं, अबे बड़कऊ खाए लेइहैं, तब हमरे तीनों जनी खाबे। हम कहे लावा तब लग फोनवा लगाए के बतला ली तुमसे। कहो हे छुला छन हे। का आए अम्मा? ई बतावा, हम पूरा घर मुहार दुआर सब हेरी डराएन, और तू हियाँ आए के मोबाइल फोन बतलाती है? हियाँ आए के कोने में हेलो हाय करती है, केसे बतलाती रही हो? अरे अम्मा, अबहीं यह बड़कऊ खाना दई के आवत है, अब अपने माई के लगे फोन लगाए रहन। खाना तो हम देखेन बड़कनी लइके गए है, तू कब खाना दिए गई रही? तोहार हम देखत है, जब से आए है, तब से एक्को टहल हमरे समझ में ना आवत बा। जब बहरे से हम आई तब देखी थी, उहे बड़किन हमें टहल करत मिलत है, कहूँ झाड़ू लगावत देखाए, कहूँ गोबर उठावत देखात है, कहूँ बर्तन मांजती रहत है। आखिर कुल टहलिया उहे करत है, तो तू काव करत हू घरा में? बिना बोलर के सौतीन रहत हियो। हमार बेटवा हुआँ खेती में मर के आवा टहल कई के, और कब से खाना मांगत रहा। मुला तू निखरियो नाय कि ले जाए खाना परस के दई दी। अरे अम्मा, खाना हमही परस के लइके गयन है, उ तो रहिया माँ से बड़की जीजी लई लिहिन ही। रहिया माँ से लई लिहिन ही। ना मने हम देखत हई तोहार टहल बूत एक्को हमरे समझ में नाय आवत बा। का तोहार माई दादा सीखे तुहे पठाए हैं? नाही अम्मा, हम सब काम करे थी, तू खाली जान नाय पावती है। भागा, काव करत हू? का जानी का तोहार माई दादा सिखाई के पठाए हैं। हैं? खाली मुँहे चिक्कन बा तोहार, बाकी सहूर एक पैसा का नाई ना। हम तो कही देखा सुनम नीक सूक है और सहूर संस्कार वाली देखाती है, आए के हमार घर संभारी लेबू। मुला हमका तो लागत बा हमार बड़की ना हुआ तो तू हमार घरे बिलवाई देती। जब देखी तुहे बड़किन टहल करत मिलत है हमका, तोहार एक्को हमरे समझइन में ना आवत। खेतिया मा से ना कमाए के आए अनजवा, तो काव खात जाबू? और जे मेहनत करे वका तोहरे सबका कौनो फिकिरी नाई रहत, ना खाना का, ना पीना का, ना पानी का, ना पिपिहा का, कुछ ना है। खाली बनाई लिया, खाई लिया, और लड़के सोवा। ये सिखाए पठाए हैं तोहार माई दादा तुहका? बहुत होइगा, अब तोहार हमसे देखि ना जात बा। हाँ, दिन भर यह मोबाइल लइके हेलो हाँ, हेलो हाँ, हेलो हे, हेलो हो। दिन भर माई, दादा, बहिनी, मौसी, काकी, केसे केसे तू बतलाती रहत हू दिन भर। केतना तोहार फोन आवत है, 24 घंटा मोबाइल काने में लगाए टेढ़ी भई रहत हू। केतना तोहरे बतकही रहत है बतलाए ताई रोज का रोज। चल के टहल कइ लिया, तिनची लाज शरम हुए तब। बेचारी जेठान टहल कइ के मर जात बा, आ इनका खाली उहै फोन, उहै फोन। जतनै न बोला वतनै अपने मन के भइया हैं एकदम। आहि रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, सबेरे 4 बजे उठी थी और रात के 11-12 बज जात है हमका सारी टहल कइ के सोवै में। तौने पे बुढ़िया कहत बा, "तू कुछ करबै नाय करती।" कुली टहलिया हमहिन करी थी बहिनी, बड़की जिज्जी आवत हिन, तिनची कइ दिया थी, बस सारा नाव उनकै होइ जात है। हमका एतना एतना बोली सुनाई के चली गई बूढ़ा, आय। बतावा, जे नाय करत बा ओका नाय बोलती, और जे करत बा वही चार बात सुनाई के चली गई बुढ़ंचा। दिन भर एको मिनट बैठे के नाय पाइत, एकदम थका के मारे करिहाँव ऐंठी जात है, लेकिन तब्बो हम बैठित नाय। हम कहित लावा सब काम कैली तब वही लागे सुताई, और सुता सुता संझा होइ जात है, तब हमार बूढ़ा हमका एतना बोलत हिन। बतावा, दिन भर हम खटत खटत मरि जात हई, टहल करत करत एकदम हम एकदम थक जाई थी, लेकिन तब्बो हमार बुढ़िया हमका कहत बिया कि तू कुछ करबै नाय करती। हम का कही बहिनी, कैसे हमार यही घरे गुजारा हुए? एक जने बियाह के लइके चला आए, तब के चला गए परदेस। आ इनके माई, आ इनके भौजाई हमका भूजती हैं। हमार मनसेधुआ वैसे बा, हमार कहा कुछ मनबै नाय करते, खाली अब सिवाय अपने माई के, सिवाय अपने भौजिन के कहा मानत है। हे भगवान, हम कुछ समझिन नाय पावत है, कैसे ये घर में हमार बीते। ए, हियाँ का ट्याई ट्याई करती है बैठ के, बुलुक्का छांटती है, कैसे बीते कैसे ना बीते। हियाँ बुलुक्का छांटे ना काम चले, चल के किचन में बर्तन कुल परा बाटे, खाए खाए सब धरे हैं, चल के मांजा हाली से। पूरा रसोइया गंधाती बे, ओका सब साफ करबू कि हियाँ बैठ के गवनई गावे बैठी है? को जिज्जी, ई बतावा, दिना भर हम सारी टहलिया करत रही थी, तब काहे बूढ़ा हमका बोला थी? अरे दुनिया ससुरे में काम करत है, का तू ही नाई नोखे में करती है ससुरे में टहल? तू नोखे नाई करती है ससुरे में टहल। उठती है कि नाई उठती है? उठ के चला काम करा, हियाँ बुलुक्का ना छांटा बैठ के। दिन भर हम टहल करत रही थी, तब सब जनी हम इनका हरदम बोलत रहथिन। बहुत तोहार जबान चलेला कुतुर कुतुर। अब हमरे सब के एक ठो लड़िका होई गए रहे, तबले बोलाइन नाई जानती रहन ससुरे में। ओ जिज्जी, ई बतावा, दिन भर हम करतीन रही थी, तब काहे सब जने हम इनका बोला थी? अच्छा, भुलुक्का न छांटा, आ मनई के नाई चल के टहल करा, हैं? दिन भर हम भिरान रही थी घर के टहली में, तब हम इनका सब जनी चिल्लाती रहा थी 24 घंटा। चुप रहबो कि नाई? मार भुलुक्का छांटत चली जाती है कि टोला पड़ोसी सुनवावती है। सुनावा टोला पड़ोसिन का, टोला पड़ोसी सुने और मजा लिए जौने। गए, गए, अब तो कुल कमवा करबै करे। लावा थोड़ी देर अपने माई से फोन लगाए के बतलाई ली। चला थई अपने माई के लगे आज वीडियो कॉल लगाए के बतलाब। आज अपने घर के पूरी राम कथा सुनाउब अपने माई का। चली वीडियो कॉल लगाए लगाए बढ़िया मस्त बतलाई। हेलो, हाँ माई, नमस्ते। और ठीक ठाक हयू? हाँ अम्मा, आए हैं छोटका, आए हैं, एक महीना से आए हैं। तब तो बतलात हई बैठ के, नाई बतलाए के मौका पाई थी। नाई देखाती रहे दिन भर में एको दाई छुट्टी मिलती रही ही। हे माई, बड़ी लायकदार देवरानी पाई गई है। दिन भर काम करा थी अम्मा, दिन भर, हाँ। और जानत है रे माई, नाम हमार हुआ था। हाँ, टहल करत है छोटकी, और नाव हुआ था हमार। जानत है माई, जब से हमार देवरानी आई, तब से हमार गलवा वलवा एकदम चिकनाई गवा। नाई देखती रही, कतही कुकुरी भई रहती रहन। हाँ? अरे माई, कुछ पूछू ना, दिन भर दौड़त दौड़त हमार हालत खराब हो जाती रही। अब आराम मिला बाय। हाँ, हाँ, छोटकनू परदेस में है। हाँ, हाँ, बूढ़ा सूढ़ा सब भले हैं। हे माई, जानत है, बूढ़ा हमहिन का करत देखे हैं। यही के मारा बूढ़ा हमहिन का मोहाती रहथिन हरदम। हरदम हाय हाय किहे रहथिन कि हमार बड़की एतनी टहल कई डरावत बा, हमार बड़की ओतनी टहल कई डरावत बा। जानत है माई, दिमाग लगाए है दिमाग। हाँ, दिमाग से खटाई थी अपने देवरनिया का, ऐसे नाई करती बा। नाई में ही काम करत करत मरी जाई थी हम। जानत है माई, छोटी है, छोटिन खान रहे हैं, मूड़ थोड़ो चढ़ाऊ बन का हम। अरे माई, नहाई ली थी, अपन लुगरियो धोवाई ली थी वैसे। इहे ना, अपने लड़िकवनो का धोवाई ली थी। दुलहिन, ए बड़की दुलहिन। अरे मरी माई रे, बुढ़िया आवत बा। अच्छा चल माई, धरत है फोन, बुढ़िया आवत बा। बाय बाय माई, बाय बाय। और बाद में बताउब। बतावा ले, घरहू काम करी पूरा, रसोइया मा के, और बहरवा काम करी। ऊपर से हमरे बूढ़ा कहा थिन कि तू काव करा थी। और जनी हमरे बड़की जनी है, जेठान दिन भर घुमतिन रहथिन, कहाँ इनके खिया, कहाँ उनके खिया। तबो हमार बूढ़ा वनही बखान करथिन। अब बतावा, अबहीं हमका एको महीना भवा नाय गौने आए, अबहीं से कोयर वोयर कटावे लागिन सब जनी। को हे छोटका हे, ई कवन मंतर पढ़त हिया मशीनिया पकड़ के? पकड़ के खड़िन रहबू कि कटबो करबू? अरे जिज्जी, अकेले लगाए लगाए काटत हई, हाफा छूटी गवा रहा। थोड़ी देर सुहताई ली, तब काटी। खाए ताई त चर चर थरिया मसक के बैठी जात हू, नाई थका लागत। औ इहे बरसिनिया काटत मा तू थकी गयू। हम लगावत हई, हाली हाली काटा। अरे जिज्जी, ई कुल हमरे खिया नाय होत रहा, हमरे नैहरे मा। हम कोयर वोयर कभो काटे नाय हई। तो अबही नया नया काम सीखत हई, तो देरी ना लागे। भतार काटा, सिखाई थी तुमका काम। अच्छा ठीक बा, चला तू काटा, हम लगावत हई। अब भैया समियारा लगाई दिया भनक के कि घैची न पइहैं। हाँ। का जानी काहे अपने देवरानिया के सताई थी, तो हमका बड़ा मजा आवत है। हाँ? चला हम लगावत हई, काटा अब खूब जोर लगाई के। अरे बड़की दीदी, इतना ना लगाई दिया कि हम घैची न पाई। काहे? दूधवा पियत के त नाय थकतू, दूध पाई जात एक बाल्टी अकेले पी डरावा। आ कोयरवा काटन तोहरे थका लागत बे। बड़ी कामचोर मेहरारू है सही में। अरे जीजी, ई कुली काम अबहीं हम किहा नाय है, जानित नाय नीक के। उ तो कहा कैसे कैसे कई लिया था, इहे बहुत बाय। अरे मोरी माई हो, बूढ़ा आवती है। अब्बे देख लेइहैं छोटकी का कोयरवा काटत, तब तो हमार कुल पोलिये खुली जाए। चली कुछ ना कुछ करी। अरे हे छोटकी, हट भाग, रहै दे तै काटै का। जा तै आराम कै ले, आ हम काट लेबै, जा। जा रहै दिया, धीरे धीरे सीख लेबू तब काटै लगबू, जा। तोरे नैहर में गोरू बछरू रहबै ना किहे होइहैं, काव जाना कोयर पाती। लावा भागा जा, लावा हम काट लिया थई, जा। अरे मोरी मैया हो, अरे राम, अकेले कोयर बालत बालत हमार करिहाँव ऐंठ गए। एक जनी हमरे देवरानी रानी है, नाय उनका जनाए पड़ते कि आवे लगाइन दिए। अकेले लगौबो करी, अकेले बलबो करी। बतावा, यही सब केहू घरे हुआ था? हम मरी मरी कोयर काटी, अबे मजे से सुआवे। अरे मोरी मैया हो, थोड़ी का और बचा बाटे, लावा हाली हाली काट के ले जाई भैंसियन का दी खाए। हाँ, ना खाए पिए रही है तो दूधवा काव दई है। का रे बड़की, अकेले काटत है कोयरवा, छोटकी को बलाए ले हो तू? काव बलाए ली अम्मा, का मैं दूध पीती बच्ची है, उनके ना दिमाग बुद्धि बा। दिन भर सारी टहल हम करत रही थी, उनका जाए के सब चीज बताई कि चला बहिनी हेई कराई लिया, चला बहिनी होई कराई लिया। तब से अकेले लगाए लगाए कोयर काटत है, उनका ना चाही कि आए के लगाई दिए, हाली हाली काट ली। हम का बताई, हम तो बहुत पछतात हई, ई कवन पतोह लयायन हम, कौनो काम का नाई ना, एकदम बहुत बेकार मेहरारू बाय। हो देखा, जेतने न बोला वतने बतावा, अपने मन के होई गए हैं ये। ई नाय सोचतिन कि बड़ी जेठान करत बाटे, हमहू लावा टहल कराई ली। शरम नाय लागत बतावा कि शरम के मारा मरी जाए। का करबू अम्मा, जौन उनका माई दादा सिखाए होइहैं, उहे त करिहैं कि वैसे ज्यादा करिहैं। तुहू बहुत लोभान रही हू, बड़ी नीक पतोह पावत है, बड़ी नीक पतोह लइके आवत है। अब देखा ही है निकाई। अरे नाही रे बड़की दुलहिनिया, बियाहवा पहिलवा बड़ी नीक लागती रही। आई का अभी नाई नीक लागत, अब तो और मेकअप वेकअप कइके हमारे एकदम टेंट पेंट भई रहत है। अरे नीक नाई हम कहत हई, बियाहवा के पहिलवा बड़ी सहूरदार लागती रही। जब गा रहे ने का देखे, तब पूरा नाश्ता, पूरा खाना कुलिहे बनाए रही। झटपट चाय बनाइस, झटपट पकौड़ी छानिस, आ झटपट खाना बनाए दे रही। अउ यस नीक खाना बनाए रही कि का बताई। अब ओकर मायू बहुत बखान करती रहिन, कहती रहिन कि हमार बिटिया बहुत टहल करत है, घर से बहिरे ले सारा काम करे जानत है, सिलाई, कढ़ाई, ब्यूटी पार्लर कुल कई लियत है। लेकिन हमरे घरा अउते का एकरे बीमारी पकड़ लिहिस, कुल हुनरवा एकर का होई गवा। अरे अम्मा, जानतू ना, उ हमरे हाइमस के मारा ना करती होई। हाँ, हमरे पटीदारी में मरी जाती रहत है, तबे नाय करती। का बताई, दिन क दिन हमार टेंशन बढ़तिन जात बा। हम काव करबे करी, कैसे एका सुधारी? जा बूढ़ा जा, यस भड़काए दिहन छोटकी की, ताए तुमका यस भड़काए दिहन कि अब तोहरे विश्वास न परे कि छोटकी टहल करत है। काम करे छोटकी, अब नाव होए हमार। छोटकी टहल करत करत मर जाए, और हम मजा करी। यका कहथिन बहिनी दिमाग, मोटका के दिमाग। कोयर न फुअर, अब्बे अइहे कटबे करिहे भतार काटब। जात हई हम मजे से सुअब। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। बूढ़ा मारे रोजई हमका तनवा हो, बूढ़ा हमका तनवा हो, सुखवा सपनवा हो गइल। बूढ़ा मारे रोज ई हमका तनवा हो, सुखवा सपनवा हो गइल। ससुरे मा लागई नाही मनवा हो, नैहरवा दुल्हमा हो गइल। ससुरे मा लागई नाही मनवा हो, नैहरवा दुल्हमा हो गइल। सबेरे 4 बजे उठी थी और दिन भर एक्को मिनट की ताईं बैठी थी ना, दिन भर टहलिए करत ही रही थी। तब्बो बूढ़ा हमका चार बात हरदम बोलती रहा थी। अब बूढ़ा तो बूढ़ा, एक जनी हमार जेठानी है, वनहु हमका उल्लुआए रहा थी 24 घंटा। हमार हियाँ से जीव अकताई गा बा। अब हमार हियाँ एकदम रहे के मन नाय कहत। एक जने चला गए परदेस, हम कहियो फोनो करी तो बुढ़ंचा हरदम खड़ी रही है हमरे लगे कि का बतलाती हैं, कहूँ कुछ बताए ना दिए। अब हमका तिनचा हियाँ नीक नाय लागत बा। अपने भैया के लगे फोन कइके अब बलाए ली, अब कह दिया, "भैया चला आवा, हम भाग चली, हियाँ रहब ओहब ना, हम चली जाब अपने नैहरे। हमार बूढ़ा, हमार जेठान हमका बहुत सतावती हैं।" बूढ़ा कहे रही, "गोहूँ धोए के फैलाए दियो," गोहूँ तो धोए के फैलाए दिहन, तिनची घाम होई जात बढ़िया से तो झुराई जात। अरे हे, हे छोटकी, हट भाग हियाँ से, हट, हम गोहूँ फैलावत है, हट जा। ढंग न सहूर एक पैसा के, चली यहाँ गोहूँ फैलावे। अरे जीजी, अब तो धोए धाए के फैलाइन दिहन, अब का फैलावे आए है? हाँ, देखत है कैसे फैलाए हो, ऐसे फैलावा जात है गोहूँ। हटा भागा, अब हम फैलाए देत है नीक के। जा देखा, दू चार खेप गोबर भवा होए गई, एक लगा हटाए दिया। अच्छा, ई बतावा जीजी, जब हम कुल कमवा कई होई जाई थी, तबे तू हमरे हथवा से छोरे आवा थी। जब हम कमवा कुल पूरे कई ली थी, तब तू कहाँ नाव करे आवा थी? बहुत तहार जबान चलाई लाग, बहुत तू टिपिर टिपिर बोलाई लाग। जबान नाय लड़ावत जाती है कि नाय भाई, बोले जाती है। देवरानी हुआ तो देवरानी खान रहियो। हाँ, जैसे छोटिया वैसे छोटी रहा, बड़ी बने कोशिश ना करियो। आवत यहाँ घरे घरे घूम के तो आई है गोहूँ फैलवावे। रह दिया जा, हम फैला लेबै। हटा भागा, हम सही से फैला देबै, नहीं छीट बोए के धई देबू। अम्मा यही हमका बोली है। आहि रे मोरी मैया, देखत यह बहिनी, अब हम समझन, जब हम सब काम कइ होई जाई थी तो खाली ये नाव करे आवा थी। गयू कि नाय गयू अबहीं, अबहीं तू खड़ी नहीं हयू। दांत चिदोरे खड़ी यहाँ का जनी का। रहा नानी, तुहका ऊ खटाई खटाउब, ऊ खटाई खटाउब ना, कि तो अपने भतारे के लगे भाग जाबू, और कि तो नैहरवे जाए के टिकबू। आई हई बड़ा की बनाई। मैं पुरानी हूँ मगर पुरानी शराब जैसी हूँ, गौर से देखिए मैं एक गुलाब जैसी हूँ। अपने जिगर को थाम के बैठो, थाम के बैठो जी, थाम के बैठो कि बांधी कमरिया से सारी, कि आई अब आंटी की बारी। हाँ, बांधी कमरिया से सारी, कि आई अब आंटी की बारी। ओ शकरकंद, शकरकंद, शकरकंद। दैया रे दैया, बूढ़ा आई गई। दुलहिन, ए बड़की दुलहिन, कहाँ गई? कुली नाई देखाती हैं एक्कौ। अपने नैहरे में हम गोबर छुए तक नाई रहन, अउ आज ससुरे में रोज हमका गोबर भरे के परत है। अरे हे छोटकी, ला उठाओ गोबरा, ले जाई हम घुरवा में बहाए आई। अरे रहै नाई दे तू जीजी, अब तो भरी ले है, अब काउ बहावे बा, बहाई नहीं आऊ। ज्यादा हमार माई ना बनी जा, जेतना कहत है ओतना सुना। उठावा, उठावा जोर लगाई के। अब जा घर में जौन करे खोए कइ लिया, हम जाती बहाए आऊ। करे हे बड़की हे, ई का बा? अरे अम्मा, आ गई खेतवा से? हाँ, हम तो खेतवा से आइन गयन, लेकिन ई बताओ रे मोटकी, हरदम हम तहिन का कुल टहलिया करत देखी थी, काहे तो वका एकदम मन भड़काई दिया था? अगुवाए अगुवाए तू कुल कमवा कइ लिया थू, वनहु माई का कुछ करे चाही कि नाय? रहाई देता गोबर ओबर बहावे का, अब्बे माई ले जइहे बहाइहे। अपने तू अगुवान रहा थू, आगे आगे दौरी रहा थू करे के। हम ना अगुवान रही थी अम्मा, देखा था सबेरन से गोबर परा बा यही सरिया में, तब देखे देखे हमरे ना रही गवा, तब हम कहन लावा ले जाई भर के बहाई नहीं आई। सरिया भर में गोबर छिछिया रहा, गोरू काटा तहे, उ हमें ना नीक लागत रहा अम्मा, त काव करी? अब केहू आए जाए ना त रिश्तेदार त काव कहे कि बतावा इनके घर में दू दू पतोह और गोबर सरिया में परा बा। अरे तुमका छोड़ दिया के रहा ऐसे, उठावे के नाई रहा। अब्बे हम उनसे पूछी थी ना कि काहे ना गोबरा बहायो? काहे ना त जा तू बूढ़ा यही लागे पूछा। हटा भागा, ले जाई हम गोबरा बहाई, तू वही जा पूछा यो पछुआरा। हाँ, ले जा बहावा, तू ही तो खूब मन बढ़ के है ना हवा का। छोटकी, ए फेंकी आई, तो नहीं दे दिहन है। करे धरे कुछ ना, जबान बहुत तोहार चलत है कैंची अस। अबहीं अपने आँखी हम देख के आवत हई, मोटकी गोबर बहावती रही भर के, आ तू कहत यहाँ हम भरे रहन है। सहुरवा आपन दुरुस्त कइ लिया, ना फिर ठीक ना परे का बताए दियत हई। किसाने घरे बियाह भवा त किसानी वाला कमवा सीखा कुछ। जब से आए हउ मारे हउ हमका अघवाए देहे हउ, एकदम अघाए गएन तुहसे। का जानी का तोहर माई दादा तुहका सिखाए हैं, न एक पैसा के दिमाग बा, न बुद्धि बा, न ढंग सहूर बा। अभी तू ये हमका लखत का बा, जा भागा। अब कान खोल के सुन लिया, आज के बाद कौनो शिकायत हमें देखाए के ना चाही, ना फिर ठीक ना परी। इतना मेहनत से सारा काम करी थी घर का, तब्बो 24 घंटा हम इनका बोलती रहा थी। चलत है अपने भैया के लगे फोन करब और चली जाब। खाए खाए मस्ती छाए बा इनके। बुढ़िया जब हमरे देवरनिया के डांटत है बहिनी, त इतना आनंद हमका आवत है, इतना आनंद आवत है कि काव बताई। वही समय पे इतना नीक लागत है बहिनी कि उतना नीक तो सरगवा में न लागत होई। दीदी, ए दीदी। ई के आए बा भला, हम चिन्हती ना आए हई। अरे ए बड़की दुलहिन, तनी बहरवा निकला त देखा के आए बा। अरे अम्मा, ई त दखिनाही के भैया हुए। आवा बैठा भैया खटियावा पे, पानी वानी पिया। नाहीं, हम पानी वानी ना पीबे। भैया नमस्ते। ए दीदी, तैयार है कि नाहीं? तैयार हो त आवा बैठ गाड़ी पे और चल घरे। का बा भैया, ई कैसे मेर विदाई करवावे आए है? अब कहो हे घुघुट्टा वाली, कहाँ तू चली यहाँ बहिरिया के बैग वैग टांग के? वाह, वह जौन खड़ी है बूढ़ा, वनही से पूछ तू काहे जात है? जानत है भैया, सबेरे से लइके संझा ले सारा काम हम ही करी थी, सारा काम। और ये सास पतोह तब्बो हमरे जीव का हरदम लागी रहा थी। अरे मोरी माई हो, टहल करे के मारे भाग के जाती हैं। अच्छा ई बतावा भैया, तोहरे घरे दुलहिन होइहैं, का वही सब जनी काम नाय करतीन, झाड़ू पोछा नाय करतीन, बर्तन नाय मजतीन, खाना नाय बनौतीन? हे मोटकौ हे, ज्यादा बोलिउ ना, नाहीं छोटे बड़े के लिहाज आज हम खतम कइ दियब। घर का सारा काम हमहिन करी थी, आ जैसे काम कहे हुई थी तैसे तू जाके पहुँचा थू, खाली ऊपर ऊपर देखवाई देखावे ताई। अच्छा चुप रहा, चुप रहा, हमार बात ना मानी जाए, अम्मा का बात मानी जाए, अम्मा का, अम्मा जवन कहिए उहे माना जाए। बोला अम्मा, तू ही बतावा, हम टहलिया करी थी कि नाय करी थी? बूढ़ा टूढ़ा केहू कहा न माना जाए। भैया ये सास पतोह कितो मिली हैं, कितो बूढ़ा जान बूझ के हमरे साथे यस करती हैं। सारा काम हम करी थी, अब बड़की जिज्जी जाए के कहि दइहैं बूढ़ा से कि कुल टहलिया हमहिन केहे है, अब बूढ़ा मानी लइहैं। बतावा भैया, हम करबो करी, ऊपर से इनके सबके बाती सुनी। बूढ़ा गलती यहाँ नाय ना ज्यादा, काहे से बूढ़ा हरदम खेते चली जाथिन, घरे रहतिन नाय। ये नहीं बड़की जिज्जी घरे रहथिन। अब दिन भर कितो इंस्टाग्राम पे रील बनइहैं, फेसबुक पे रील बनइहैं, वीडियो बनइहैं, कितो सोइहैं। और नाही तो कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे घर दुआरिया गइहैं। और जैसे बूढ़ा खेते से घरे अइहैं, तैसे देखावे के ताई चली अइहैं कि हम काम करत रहन। और ऊपर से बूढ़ा हमका चिल्लइहैं, कहिहैं तू टहलिए नाय करती। भैया हम एको मिनट अब हियाँ रहब ना, हम चला लइके घरे। अरे बहिनी, त बैठू, यही लागे बैठू गाड़ी पे, हम हियाँ तैका खुदे न रुकै दिया। अरे हुआ देखा अम्मा, हुआ देखा, बैठ ली झट से गाड़ी पे। अरे भैया, ऐसे कैसे लइके चला जाबा तू? भैया तू चला हमका लइके, इनके सबके बात सुना ना, ये सब बहुत काट के हैं। अरे मोरी माई, देखती है अम्मा, चली गई भतार काटी, अपने मन का चली गई, रोकी नाय पाए बूढ़ा। केका रोकी, केका ना रोकी, हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। हमार मूड बा बहुत खराब, हम जात हई खेते, अपन घर द्वार देखियो। अरे मोरी माई, अब का होए, गजब छोटकी चली गई। जब से आई रही तब से भल मजा करती रहन, 2 महीना से एकदम हमार मौजे मौज रहा। हम तो सोचन नाय रहन कि ये सही अचानक निखारी ले। बड़की, ए बड़की दुलहिनिया, तनी एक लोटा पानी ले आव त, बड़ी जोर पियास लागी बा। बुढ़ंचा नाही त आई गई, ढोकासिन रहत हिन हरदम। हियाँ वैसे हमार गोड़ हाथ पिरात रहत है 24 घंटा, इनका हरदम पानिये भर के दियती रही। पानी ना फानी दिया बुढ़ंचा का, बैठी रहे वहीं। एक तो छोटकी चली गई, वैसे दिमाग खराब बा, दूसरे ये बुढ़ंचा और अत्ती मचाए हैं। लाओ अपने माई का अपने घर खलिया कुछ बताई, हमार तो जियरा एकदम बैठा जात बाय। हेलो, हाँ माई। अरे माई, कुछ ठीक नाई ना, ऐसे ही हमरे घरे बहुत बड़ी गड़बड़ होई गई। अरे माई, 2 महीना खूब मौज किहन, आज हमार देवरनिया रिसियाई के नैहरे भाग गए अपने भैवा के बलाई के। बड़की दुलहिनिया से लोटा पानी मांगेन, अबहीं ले देखाइन नाई परी। जाई देखी तब, लावत बा पनिया कि नाई। बूढ़ा खेते से आई हैं, पानी मांगती हैं। मन का पानी वानी दिया ना जा बुढ़ंचा का। ये वैसे हमार हाथ गोड़ पिरात बा। का बताई रे माई, हमार देवरनिया रही, पूरा कमवा उहे करत ही रही। आ जैसे हम जानी कि बूढ़ा आवे वाली हैं खेते से, तैसे उ कमवा जाए के हम करे लागत ही रहन। तब बुढ़िया इहे सोचे कि हम ही सब टहलिया करी थी। हाँ? दुई महीना तो हम खूब मौज किहन माई, अब तो हमार कुल मौज निखरी जाए। अब बताई माई, बुढ़िया पानी मांगे बा, पानी ना, उनका चार चूल्ही का आगी धई दिया बुढ़ंचा का। यैसे नाहीं तब कैसे करब? तुहू, और का, उनका बुढ़ंचा चलब हम सिव परसब। बतावा, एतने ताव में हमहू कहियो नैहरे गए रहन है, झर्र से बलाई सी भाई का, भर्र से गाड़ी बैठी और फुर्र से निकरी गए। कुछ कह पाई बूढ़ा? हाँ, हाँ, बोल माई। नाहीं, हम पानी वानी ना दिए जाब बुढ़ंचा का, हम कतई ना दिए जाब। का बताई माई, कुल कमवा वह करती रही, खाली हम तो देखौती देखावती रहन है, लेकिन अब तो चली गई, अब हमहिन का सारा कमवा करे के परे, अब काव करी? कहो हे, कहो भतार काटो, तोहार कुल पोल पट्टी आज हम जानी गयन। इतनी नीक हमार छोटकी पतोह, और तोहरी जाति उ भाग गए। अरे अम्मा, हम कहूँ गए वही ना है, बस खाली इनका असलियत तोहरे सामने लावे के मारा ये हम नाटक किहे रहन। अरे हमार छोटकी दुलहिन, हमका माफ कइ दिया, आज हम जान गयन कि सारी कलाकारी यह मोटकी खेलती रही ही। आज के बाद बहिरे क सारी टहल तू ही देखियो मोटकउ, और ये से गलती दोबारा किहू ना, ना फिर जान लिहू का होए। ओ बहिनी, ये तो वह दशा कइ दे रही कि मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे डफाली। हाँ?